शुरू काहे नाहीं करते रे दुलहिनिया? सब तो आए गवा है, अब केका इंतजार करता है? अब शुरू करा गोद भरइया। हमार मोटकी पतोहिया केतना बढ़िया सज धज के बैठी बाय कब से। अब शुरू करा जा कार्यक्रम। अरे बूढ़ा, तू घरे के मालकिन हुआ, बूढ़ा हुआ, पहिले तुहीं शुरू करा, तो हमरा सब वही लागे करा जाए। हाँ, और का बूढ़ा, पहिले तू टीका टाका अपन आरती वारती उतार लिया, शुरू करा, पहिले तू दिया निया के चार, तो वही लागे हमरे सब शुरू करा जाए। अच्छा, मने पहिले हमहिन का करे के पड़े। चला लावा, हमही कर दी पहिले। ले हमार मोटकी पतोह, ले, तोहरी ता सोने क हार गढ़ाए है। अरे अम्मा, आरती उतारा, आरती, आरती उतारा पहिले अम्मा। भयानी के जाए भुलाइन जाई थी, आरती ना उतारे। जय हो हमार मोटकी पतोहा, जय हो हमार बड़की पतोहा। कैसे हो दखिनहा, तहार नंदी ना आई? गोद भरइया बाटे बड़की जिज्जी के, तो जनाए ना रहे का अपने नंदी का, तोहरे सब जनी? अरे नाही चटकीला जिज्जी, जनावा तो रहा है। अरे बहिनी, जब जनावा रहा तब काहे ना आई? हाँ चटकीला जिज्जी, जनावा तो रहबे करा रे बूढ़ा, फवनवा किहे रही कहीं चली आयो, हमहू फवनवा किहे रहे, आ बड़के जिज्जी फवनवा किहे रही कहीं चली आयो, चाहे 1 घंटा की ताई चली आयो, मुला चली आयो, लेकिन का जाने का भवा नाई आई। अरे चटकीला बहिनी, जनतिउ नाई, तू जनतिउ नाई। अरे जवन हमरे गुठली के बुढ़िया बा, बुढ़िया, हमार समधिनिया, अरे महा दुष्ट मेहरारू बाटे, एकदम ये जानिए डाइन हुए डाइन। इतना चिरौरी भात किहा कि हमरे बिटिया के पठाई दिया, चाहे 1 घंटा की ताई पठाई दिया, मुला पठाइस नाई बुढ़िया। अरे का बूढ़ा, 1 घंटा की ताई नाई पठाई पाई ही, इतना मानत ही अपने पतोहिया का। आ मने पतोहिया बिना 1 घंटा न रह पाउती नहीं। अरे मानत ही नाई, जानत है उ बुढ़िया एकदम चंडालिन बे चंडालिन। अरे उ भेजिस नाई कि अगर इनका पठाई दिया भाई तो हमका अब्बे खाना पीना बनावे के परे, माजे धोवे के परे, यह टहलिया के मारा नाई भेजिस हमरे गुठला बिटिया का। ए मना कहा त का दाई जाई ना, अपने समधिनिया का हम उड़ाई दी उड़ाए गोली से। अरे अम्मा, चुपाई मारे रहते हो, यहाँ का हुआ तब का शुरू कर दे तोहरे सब जानी? तो का करी मोटकी, गुस्सा लगबे करत है हमें अपने समधिनिया के ऊपर, बहुत गुस्सा लागत है। मुला का करी? बताओ बहिनी, हमारे बिटिया हुआँ छटपटाती हुए कि हमरे भौजाई के गोद भराई हुए, सब बटुरा हुई है, नात बात नाते रिश्तेदार, आ हम हियाँ अकेले हई। बताओ बहिनी, कितना छटपटात हुए हमारे बिटिया। अच्छा ए भौजी, जवन तू करत यह तवन करा। हाँ, हुआँ गोद भराई हुआ तब हो तू अपने तारे अलगे खिचड़ी पाकती बा। आरती वारती उतार ले हुआ तो आवा, हमरे सब जाई अपने जवन लाए है गिपी टुपी दे दी दुल्हनिया का, आशीर्वाद वाद दे दी। अरे हमार मोटकी पतोहिया, हम तैका आशीर्वाद दिया थई कि भगवान के कृपा से तैका खूब बढ़िया गोरहर गोरहर एकदम लल्ला हुए। अरे बूढ़ा, जब हमार बड़की जिज्जी बढ़िया गोरहर गोरहर गोल मटोल है तो काहे न लल्ला गोल गोल हुए गोरहर गोरहर। अच्छा दुल्हनिया, आवा जा, तो सब जनी एक एक जनी आवा जा, आवा, आवा हाली हाल। हमरे मोटकी पतोहिया का बढ़िया बढ़िया आशीर्वाद दिया जा सब जनी। अरे हे, दुलहिन के बुआ जवन दुनो जनी आए, हाँ, काहे ना कुछ गीत गवनई गावत जाती, वैसे आई के बैठी है। बड़की जिज्जी गोद भराई हुए त बाय तब का ठू गीत गवनई गावा, सोहर वहर गाई दिया, दुलहिन के बुआ हुआ, पतोहा के बुआ हुआ, वैसे सुन सराय सुपुट्टी मारे बैठी है दुनो जनी। अरे हाँ हो धमारा पमारा दुनो बहिन बैठी है, गौती ना ए सोहर वहर का ठू। अरे भौजी, काहे ना गावा जाए अब, काहे ना गावा जाए? खुशी के मौका बाए, तब गीत गवनई तो होइन का चाही। चला, एक जनी आए रहा, अपने गिपी टुपी दिया, आशीर्वाद दिया, और सब जनी और गावत जा, गावा पुरवावा, सोहर वाहर। अरे लिया हो बड़की जिज्जी, बढ़िया काजू बादाम अलौले खा, किशमिश मेवा मुनक्का छुआरा, ताकि बढ़िया तंदुरुस्त ललना हुए। अरे चटकीला बहिनी। हाँ, और का बड़की जिज्जी? लिया बिटिया, तहार माई त ना आई पाई, उनके तबीयत ना ठीक रही, आ इहे सोने का हार भेजाए हैं बिटिया। लिया, अपन खुशी खुशी ले लिया, जौन हमसे अटक जुरत पाई दिया थई। अरे बाबू, अरे मोरी मैया, अरे ललका जिज्जी देखत यहाँ बड़की जिज्जी दुई दुई ठी पाई गई सोने का हार। अरे एक ठी बूढ़ा दिही, एक ठी बड़की जिज्जी के बाबू। अरे ललका जिज्जी, कहाँ बड़की जिज्जी के तीन तीन हार होई गवा सोने के, अउ कहाँ अपने दुई जनी के एक्कौ नाई। अरे का करबू दखिनहा बहिनी, जवन जेकरे भाग में रहत है तवन पावत है। अब बड़की जिज्जी किस्मत में बाय त पावत ही है। हाँ ललका जिज्जी तो ठीक है कहती है। भाई देखे रहा दखिनहा, देखे रहा भाई, बड़की जिज्जी बहुत सामान पाई है। भाई देखे रहा का का पावत ही। ले हमार बड़की जिज्जी, मने गेदहरा के कुल सामान बाय, खाए पिए पहिरे ओढ़े लगावे वाला सब सामान बाटे। अब गुड्डा बाटे। अरे वाह दखिनहा बहिनी, तहार गिपिट जवन बा सबसे बढ़िया बाटे, हमें सबसे अच्छा तोहरे लाग गिपिट। अरे बड़की जिज्जी फुरे, अरे बड़की जिज्जी त बड़ा नीक बा। अरे ललका जिज्जी, हमार गिफ्टिया बड़की जिज्जी बहुत पसंद आवा। बढ़िया बाय दखिनहा, हमहू एक ठे साड़ी वाड़ी लेहे हई, जाई दे आई, देखी का जानी बड़की जिज्जी के पसंद आवत है कि नहीं। जा जिज्जी जा, जा ललका जिज्जी तू हाली से जा। लिया बड़की जिज्जी, तोरी ताई बम्बई से साड़ी मंगाई ही, बम्बई से। बड़की जिज्जी तोका पसंद आवे तो और बढ़िया बात बा। अपने जान में तो हम बड़ा सुंदर मंगाए है। अरे ललका बहिनी, बहुत बढ़िया साड़ी बाय, बहुत सुंदर साड़ी बाय ललका बहिनी, बहुत सुंदर बाय। अरे बड़की जिज्जी, बड़ा नीक लागी सुन के, बड़की जिज्जी। रे दुइनो बुआ गांठ जोड़ के बैठी है, जाती नहीं तोहरे दुइनो जनी हाली हाली, आ कुछ गीत गौनई हुए ताकि। हाँ बुआ, दुइनो चुपाई मारे बैठी है, एकाठी सोहरवा नहीं गाई। ए बहिनी, भुलाए गए हो सोहर वाहर, बड़ा दिन होई गवा, गाना वाना हम गौबे नहीं करी तो से बहिनी, तो हमरे याद नहीं रहत है। रे सब जनी के आवत हुए तो गावा हो बहिनी। हाँ, और का, का ऐसे सुने सपाट रहे, गावा न जाए तो तोहरे सब जनी न गौबू तो। लिया दुलहिन, गेदहरा क ताई झूला लाए है, झूला। अरे बुआ, बड़ा नीक बा झुलवा तहार।